आज कौनो भतार काटो का अगर छगड़ी वह मिल गई हमरे खेतवा में, तो आज वहीं हम बलिए चढ़ाई देब। माई हमार लोग आवेलिन छगड़ी चरावे, छगड़ी चरावे आवेलिन कि मटक्का मारे आवेलिन माई हमार? अरे बड़की जिज्जी, का भय सुबेरे सुबेरे एतना गुस्सान हिउ? का भय? अउ ई लाठी उठी लइके कहाँ जात हिउ? भैंसिया छुटाइ के भाग गई ही का बड़की जिज्जी? अरे नाही दखिनहा बहिनी, उहे जौन हमार 5 बिगहवा केरवा खेतवा नाई है, उहे कुल गौवा वालन के नजरिया में हमार खेतवा गड़त है। वनरे कुल सोचत है गौवा वाले कि कैसे ई अकेले कइ लेत ही 5 बिगहा खेत। जानत ही दखिनहा बहिनी, यह गौवा के आदमियन के ना उहे केरवा खेतवे देखात है, कौनो भी काम होत है बस वही केरवे खेतवे में पहुँच जात है। जानत ही दखिनहा बहिनी, सुबेरे छगड़ी वाली चली जात हिन, वही छगड़ी आपन छोड़ दियत हिन चरे खत्ती। भतार काटिन, यस नाई बिलगात है, एतना मेहनत, एतना खाद वाद छोड़े के बाद में वो छगड़ी चरावे वाला जगह हुए। ओकरे बाद में दुपहर के यह गौवा के आदमियन के हगास लागत है तो चला जात है हग्गे वही केरवे खेतवे में। ओकरे बाद में संझा हुअत है, सझवक चली जात हिन कुल घास काटे, उहे केरवे खेतवा देखात है कुल गौवा वालन के। अहि रे हमार दादा, एतना काम आवत है तहर केरवा खेतवा? अरे तो हाँ दखिनहा बहिनी, जाइत है केरवा खेतवा में ना, अगर केहू मिल गए हग्गत पादत, तो आज उनके खेरो नाई है, एतना जान लिहे हुए। अरे बड़की जिज्जी, 2 मिनट रुको, हमहू यह दरवाजवा बंद कइ दी, हमहू चलित है तोहरे संगरिया, हमहू चल के देखब, बहुत मजा आई केहू अगर हग्गत पादत वहाँ हुई तो। हाँ हाँ दखिनहा बहिनी, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी। देखत हिउ दखिनहा बहिनी, देखत हिउ, देखत हिउ, दहिजरक पूते आई के हमरे केरवा के पेड़वे पे हग के गा हैं। यस दहिजरक पूते आई के यहीं हग के चला जात हैं, वन्हन के सिवान नाई मिलत है और हग्गे खत्ती। अरे बड़की जिज्जी, हई छोटका वाला तो जैसे कौनो छोट एक लड़िका कइ के गा हुए। हई बड़का, बड़का तो जैसे कौनो मोट आदमी सज्ञान कइ के गा हुए बड़की जिज्जी। अरे वाह दखिनहा बहिनी, तुहें तो अवार्ड मिले के चाही, जौन गुह देख के आदमी के साइज बताई दिए थियो। अरे का बड़की जिज्जी? चुप भतार काटी, ते आहे हमारे संगरी छगड़ी भगावे कि आहे ते गुह निहारे? जाओ दादा, तुमसे तो कुछ बोलहु लायक नाई है। हम तो कहित है दखिनहा बहिनी, लाओ यहीं कुछ देर तक लुकाए के बैठ जावा जाए केरवा खेतवा में। अब कौनो हग्गे उग्गे अइहैं तो पकड़ लिया जाई हमरे रंगे हाथ। नाही नाही बड़की जिज्जी, हम्मे घरा बहुत काम है, जल्दी चलो, अब खेतवा देख लिहे, अब चलो चला जाए। अच्छा ठीक है, 2 मिनट और रुको, तब चला जात है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, बचाओ। का बा दखिनहा बहिनी, का बा, काहे ऐसन घबराई गई एक्के लागे? अरे बड़की जिज्जी, तोहरे गोड़वा के लगा उहे सपवा खड़ा है, सांप, सांप तोहरे लगा उहे गोड़वा के लगा। अरे बचाओ, बचाओ, केउ है? बड़की जिज्जी के सांप काट लिहिस, बचाओ, केउ है, बचाओ। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, उठो, कुछ बोलो। अरे दादा हो, अरे दादा हो, अब हम का करी? हमार तो दिमकवे नहीं काम करत है। ई बड़की जिज्जी इतनी मोट हिन कि इन्हें हम उठाए के अस्पतालो नहीं ले जा पाइब। अब का करी? अब जाइत है केहू पला के लेके आइत है पहिले, तब उठाए के लेके जावा जाई अस्पताले इन्हें। अरे बच्चा, सपवा कौनी ओर भागा काटि के? अरे छेदी काका, आवा ग रहा हमहू बड़की जिज्जी इहे केरवा खेतवा देखे। एन्हे का मालूम रहा कि आज इनके शायद संजोग घट जाई ऐसन। सपवा काट के हुई ओरियन भागा है छेदी काका। अरे बात बाद में करियो, पहिले इन्हें लइके चलो अस्पताले। हाँ हाँ, बड़की जिज्जी के जल्दी से लइके चलो अस्पताले पहिले। चलो उठाओ सब जने जल्दी से।